अरे बहिनी, भगवानो ना घाम निकसा है और झिसी झिसी लगाए है। कपड़ा फैलाए रहे तनी भर कि झुराए जाए, लेकिन झुराए हुआ जी नाय हुअत बाटे। देखत ही आधा कपड़ा झुराए गा बाटे, तब वो पुटुर पुटुर लगाए रहत है, कहूँ निकर जाई, कहूँ कुछ। मौसमवा का समझ में नाय आवत है, घामो रही बरसातो हुई। हेलो, हाँ, का हाल चाल है? ठीक है हाल चाल? हाँ हाँ ठीक। भौजी वही लंगे गई हैं, अम्मा नाई है ऐसी। नाही। अरे बहिनी, कैसे बतवात बाटी, कितना मगन होके बतवात बाटी है। हे बहिनी हे, का है भौजी? कैसे बतवात बाटी हैं? ला मोबाइल हमें दियो, लाओ। ए भौजी, केहू नहीं बतवात रहेन, हमार सहेली हुए, उन्हीं से बतवात रहेन, दे दियो फोनवा, बतवा ली भौजी। हे भौजी, हमें मोबाइलिया दे दियो, हमार सहेली हुए, हम बतवात रहेन, काहे हमरे हाथ से मोबाइलिया छीन लियो तू? हम ना जानित बाटे कुछ सहेली हुए, मने हुए सहेला हुए। जाइत बाटे हम अम्मा कहिया मोबाइल दे दिया बाई। ज्यादा बनो ना बहिनी, बताए दीत बाटे, ननद ही तो ननद नियर रहो, कौनो जरूरी नाय बाटे कि हाँ हलन हलन चलो छुछुआ मुँह मारो। अबे जाइत बाटे हम अम्मा से बताए दीत बाटे, रुकी रहो तू ही, तनी भर सहेली से बतवात रहेन, तुहे तो हरदम सक्कवे मारे डारत है। तू अम्मा से का बताइबो, हम तुहे अम्मा लगा लेके चलबे, ऐसे वैसे तुहे थोड़ी छोड़ देबे हम, काल के दाई दादा हमरो नकुना कटाई दियो। आजिन सेनी यह कोने वह कोने घुसर घुसर बतवात बाटी। हेलो, हाँ बहिनी। अरे बहिनी, तहार बुढ़ऊ चटाई गेरा ठिकाने के अभी नाही। हे बूढ़ा हे, पहले लइया हमार बात सुनो, बादी में नहरे सहरे बतवायो। बूढ़ा यहाँ मचिया चढ़ी बैठी रहो, बिटिया का ख्याल ना रखियो कि हाँ बिटिया ख्याल रखी, के जानी कौने लुखा से नहीं बतवात बाटी, का ख्याल ना रखे चाहिए। चुप्पे रही, बताए दीत बाटे, बहुत बोलत बाटी, बहुत हमरे बिटिया का लुगा लूटत बाटी तू, आए? चलिन जाए वैसे सेनी। आज बूढ़ा तू हमार बात नाय मानत बाटी ना, एक दिन ना इन्हीं नखुना कटाए दे, तहिया कहो कि हाँ केहू कहत रहा। अबही मुड़े चढ़ावत ही ना बूढ़ा, तुहे बहुत नीक लागत है ना, कहियो मुड़वा पर से उतारत इतना गार परी कि ऐसे मुड़े फाड़ धइ के रोइबो। चली जाए वैसे सेनी, बताए दीत बाटे, भौजाई हो तो भौजाई निहायत रहो, कौनो जरूरी नाय बाटे कि हाँ हमार तू सास बन जाओ। हे बूढ़ा, भौजाई हन तब्बे हमें टेंशन है, जब भौजाई ना होइत ना तो हमें कौनो टेंशन करे जरूरत नहीं रहा। जब देखो तब हमरे बिटिया के पीछे परी रही है, जब देखो तब परी रहत बाटी, एके उठब बैठब खाब पियब सब दुश्वार करे ही। चली जाए वैसे सेनी हमरे निगाह के सामने से, बताए दीत बाटे। हे बूढ़ा, अबे नंबरवा देखाइन देबे, इतना जाने रहियो, ज्यादा तू लीपे कोशिश ना करो, हाँ, भूसा के ऊपर जौन तू लीपत हियो। नाय अम्मा, हम नाय बतवात रहन कहूँ, भौजी झूठे कहत बाटे, मेरे सहेली के फोन आए करे स्कूले वाली के ना, वैसे तनी भर बतवाए लागे ना, ये जब होते तब हमें देख के जरत ही। आधा आधा घंटा फोन बतवात बाटी, एक एक घंटा, कई दिन देखेन बाटे, लेकिन आज हम कहन कि आज बिना बूढ़ा से बताए रहबे ना, जब देखो तब ये कोलियम घुसर बतवाई है, वही कोलियम घुसर बतवावे करी है। ऐसे बतवाओ बूढ़ा, ऐसे ऐसे बात कराओ, ये अलग वाले लौंडा लफाड़ी सेनी, कहियो तुम्हें पता चली, लाइका कट्ठे दे हैं तब पता चली तुम्हें। चली जाओ ऐसे सेनी, जब होते तब महतारी बिटियों के पीछे पड़ी रहत बाटियो, जीना दुश्वार करे ही तू। अरे तू महतारी बिटिया वैसे है ही वैसे, बिटिया उड़त ही महतारी सपोर्ट करत ही। अबही बूढ़ा, तोहरे लाज शरम ना है, सब घोर के पी गई है ना। बुढ़ाई के दाई जौन बिटिया का मन बढ़ावत ही, तब तुम्हें पता चली। हे अम्मा हे, जौन भौजी अपना नैहरम कह के आई बाटे ना, उहे इल्जाम हमरे ऊपर लगावत बाटी। यही में रही हुई है, तब ऐसे हमें कहत ही। ज्यादा बोलबो ना, तो पकड़ झटवा पटक के और राखी लगाए के जुरते तहार जवनिया खींच के बहिरे धई दिया, बतरा जाने रहियो। सही तो कहत ही हमार बिटिया, सही तो कहत ही। जौन तू नैहरम कह के आई होबो, वही हियाँ करत बाटी हमरे बिटियों के साथे। जाइत है बूढ़ा मरो धसो, जइया तू ही न मुड़े फाड़ धइ के रोई, तब कहो कि कौनो कहत रही। आज बहुत नीक लागत है ना, मुड़ा पर से जइया उतारे परी तइया बेकारो लागी। देखत हियो अम्मा, देखत हियो, अरे तू ना रहती अम्मा, तो भौजी हमें जीते जी मार डरती, जीते जी। हे अम्मा हे, हमार सहेली फोन करे रही, कहा रही तू बहुत नीक नीक कपड़ा खरीद लेती हो, तो चलो हमें खरीदवा दियो। तो हे अम्मा बताए दे, हम चली जाई। नाही बिटिया, कहूँ नाही जाए बाटे, देखत ही तोहार भौजाई वैसे लड़ाई झगड़ा करत बाटी, कहूँ नाही तुम्हें जाए बाटे। चलो आराम से घरे रहो, सखी सहेली तोहार कपड़ा नाही खरीदे जानत ही, तू ही जाबो तबे खरीद जाई कपड़ा। नाही बिटिया, तुम्हें कहूँ ना जाए के, चक्कर नहीं 10 चक्कर कही थे। हे अम्मा जाए दे, अम्मा जाए दे, अम्मा तै तो हमार प्यारी प्यारी अम्मा, लाडली अम्मा है से। हे अम्मा देखा भाई तोरे घरे हम तो सुख करी थे, ससुरे चली जाबे तब कहाँ सुख करे पैबे, कहाँ घूमे टहरे पैबे। अच्छा अब इतना गिड़गिड़ात बाटी तो जाओ, चली जाओ, लेकिन 1 घंटा में लौट के आओ, तुरंत जाओ, तुरंत आओ। अरे अम्मा तू कितना नीक कही हो, हमार कहवा मान लिया थी। रोज पहुंची रहती सहेली साथे शॉपिंग करे, रोज इनके कुछ ना कुछ घटा रहत है, इनके सहेली कुछ ना कुछ घटा रहत है। हम आई गए यही रस्तवा बताइन है कि आयो, अब अपना नाई आइन के जानी कहाँ रहि जात बाटी। अब आवे तब उन्हें बताइत बाटे। जगह तो बहुत खूबसूरत है भैया, हरा भरा है चारों लंग से, बहुत अच्छा लागत है देखे में। यहाँ गाँव तो उनके वहाँ दे देखात है, वतनी दूर है। मैं लागत है फोनवा मिलाए परी, अभी आई नाई। एहलंगिया ताको, ओहलंगिया का ताकत बाटे हो? रोज तो तुम्हें लेटे हो जात है। जब हम आई थे खड़ा रही थे, इंतजार करी थे 10 मिनट, 15 मिनट, ओकरे बाद ही मैं यहाँ तू आए पहुँचत बाटियो। ई ना सोचबो कि हाँ, कहाँ खड़ा हुई है, कौन हाल में खड़ा हुई है। अरे मेरे सोना, मेरे बाबू, 2 मिनट लेट भयन है, ज्यादा लेट नाई भयन है। हाँ, जब देखो तब ये कहबो 2 मिनट लेट भयन है, 2 मिनट लेट भयन है। ई ना जानत ही कि हाँ, 2 मिनट लेट हुए में यहाँ कुल करम हुई जात है। अच्छा चलो बताओ और कैसे हो, तबीयत ठीक है? हाँ हाँ, सब ठीक है। बहुत बहुत रिक्वेस्ट पे आए पाएन है, अम्मा से बहुत बहाना मारेन है कि हमार सहेली बुलाइन करवावे जाए के है, ई ऊ फलान धमान। और आज तो भाभी से बहुत कस के झगड़ा होइगा। तुमसे बतवात रहे ना, भौजी हमार देख लिहिन, गइन बात के बतंगड़ बनाए दिहिन, लेकिन कौनो मेरी यहलंग वहलंग पट्टी पढ़ाई कई भौजी का यहाँ उल्लू बनावा गए। अम्मा का कौनो मेर पटाएन तब हियाँ आवे पाएन। आज लेकिन बड़ा चेहरवा खिला खिला है, कौन मेकअप कइके आई है? कुछ नाय, बस वैसे जानत बाटे कि हाँ, तुमसे मिले के खुशी कुछ औरे रहत है। हे, एक ठो बात पूछी तुसे? हाँ, हाँ, पूछो, का पूछा चाहती, बताओ ई। अरे, हमरे मौसी के शादी रहा तो जाए के रहा हुए। हाँ, तो जाओ, निसंकोच होके जाओ, कोनो दिक्कत नाय है, शादी में जाती हो ना, जाओ। तो थोड़े हाँ, हाँ, बोलो, थोड़े का, बताओ, बताओ, कोनो चीज के जरूरत है का? हाँ, कपड़ा नाय है शादी में, अच्छा अच्छा कपड़ा पहरे के लागत है ना, तो हमरे कपड़वा नाय है तो दिवाए देते, उहे कहत रहेन। जाओ पागल, छोटी छोटी बात खातिर तू संकोच करत ही बतावे में, हाँ? अरे हम फटाफट कपड़ा खरीद लाइब तुम्हें खातिर, पागल नहीं के कपड़ा खातिर नाय बताए पावत ही। हम का कपड़ा का, दुइ चार तल्ला का झुमकी तुम्हें बनवाए दी, कहो तो हार बनवाए दी, हबियल बनवाए दी, हंसली बनवाए दी। नाही, पुराने जमाना वाला हम गहना ना पहिरबे। हाँ, नहीं तो पैसा दे देते हो हमें हुआ तो। अरे यार, कैश रुपया नाई लिहा बाटे, जानत हो आजकल पे फोन के जमाना चलत है। चलो तू बाजार में पहुँचो, अबे हम पेटीएम करे दीत है। अच्छा हे जान, अपने मम्मी पापा से बतिया करे सदिया खातिर कि नाही? अरे हमार करेजा, तोहरे सिवा और के है हमरे? आय, मम्मी पापा से हम बात कर लेबे, तू टेंशन ना लियो, तू ही तो हमार जीवन है, तू नाई तो हमार जीवन नाई। लेकिन हमरे बहुत डर लागत बाटे, कल के दाई कुछ ऊंच नीच हो जाए तो हमसे शादी कहूँ ना करो फिर। अरे हमार करेजा, तुम्हें हमरे ऊपर नाई विश्वास बाटे? अरे डार्लिंग हे, हमरे पास पैसा बहुत है, बस खाली तहार प्यार चाहिए हमें और कुछ नाई। बात समझियो? हाँ जान, बतिया तो समझेन। अब चलो, बहुत देर होइगा, नहीं रस्ता में केहू आइ जाई, देख ली। और वैसे भौजी शक करत बाटी, अम्मा कहूँ जान गई तो बात के बतंगड़ बन जाई। अरे तू तो अपने अम्मा और भौजी से बहुत डेरात बाटियो, जब हमें तुम्हें शादी करे के तब कौन डर है? नाही नाही, अम्मा हमार कहिन 1 घंटा में यहाँ आयो और लगभग 1.5 घंटा होइगा, कोनो न कोनो बहाना मारे के परी, नहीं तो भौजी हमार और अम्मा से लड़ाई वड़ाई करे लगिहैं। अच्छा हे, अब हम जाइत बाटे, नहीं बहुत देर हो जाई, अम्मा हेरते होइहैं। अच्छा जाओ, तब काल फिर मिलो आए यही टाइम। अच्छा ठीक है, बहाना पाइब तब आइब, नहीं तो रिसियाए ना, कोनो बात नहीं है। हम कुछ नहीं जानित है, जो हमसे प्यार करत होबो तो अइबो हमसे मिले बस। बिटिया हमार अबहीं ना आए, पता नहीं कहाँ रहि गए। कहत रही 1 घंटा में यहाँ आइत बाटे, के जानी कहाँ चली जात ही। आए दलिद्दरिनिया तो आज उन्हें मारिन डारब। वो जौन बहुत घूमे लागी ही यहलंग वहलंग, तबे तो पतोहिया हमार चार बात यहलंग से दियत ही, चार बात वहलंग से दियत ही। एक कछुआए ही दलिद्दरिनियो। जाए बहनी तली भैंसिन का कोयर वोयर चलाए आई, आज आवे तो उनके खैर नाई आज। अच्छा हे जान, अब हम जाइत बाटे, नहीं तहार अम्मा निकसिहैं तो के जानी देख लिहैं। ई के हुए, कौन लड़का आवा है हमरे बिटिया के सथवा? ई कौन हुए? अच्छा हाँ जाओ, नहीं तो अम्मा जान जइहैं तो बवाल हो जाई बवाल। अबे भौजिन से बवाल चलत है। अब भैया निकल चली, बूढ़ा आई गई, नहीं तो हो जाई बात के बतंगड़। हे रे हे, यहलंगिया घूम, ई कौन लड़का रहा रे? कौन लड़का के साथे आइस रहत है? अरे अम्मा, हमरे सहेली के भाई रहा, कहिस ले चली वहीं छोड़ आई तोरे घरा भर, नहीं अबे पैदरे जाबो तो बहुत देर हो जाई। मने सहेली के भाई रहा तो पानी पत्ता पियावे चाही, तोका बैठावे चाही। ई हमें देखिस कैसे फुर्र से निकल गए रे, का बात है ऐसन? कुछू ना अम्मा, जब कई दिन सहेली के भाई रहा तो तू के जानी का चिल्लाए लागत बाटियो। हाँ, नहीं तो तार आदत है चिल्लाए वाला तो चिल्लावे करबो। बताए दे चुप्पे से, नहीं बताए दे के रहा। अम्मा, जब तुमसे कही थे कि हमरे सहेली के भाई रहा तब तू हमरे ऊपर विश्वास नहीं करत बाटियो। हाँ, हाँ, हम विश्वास नहीं करी थे। जब वो सहेली के भाई रहा तो हमसे बतवात, बातचीत करत, हमहू ओकरे घर परिवार के बारे में जानित, हैं? ओके कौन मेर फैमिली है, कौन मेर काव है, हमहू का तो हक बाटे जाने कहीं, हाँ? हैं? दादा, सहेली के भाई रहा, तोहर बहुत मन बिगड़ा जात है, तू बहुत अपने मन का हुअन जात ही, रुकी रहा। ओ, तुम्हें बिना मारे छोड़ब ना। ओ, तोहर झोटा वोटा ना फूक दिहन बरगा तो कहियो तू। दादा, इतना सुंदर स्वभाव मन कही हुई, तो यहलंग वहलंग घूमबो ही, तो गाँव गड़ी के मनई का कहिहैं, का कहिहैं, ये तो कहिहैं कि फलनवा का बिटिया घूमत ही। पतोहिया हमार सहीन कहत रही कि दिन पर दिन बिगड़ी जात ही, लेकिन हम मानत नाई रहेन। आज हम अपने आँखी से देखेन है, तब मानेन है हम। हम पतोही के सुनत नाई रहेन, तहरे सुनत रहेन। जितने तुम्हें हम छूट दे दिए ना, उतने तू मनमानी कर हुअन जात ही, आई। तू अपने मन कई हुअन जात बाटियो, आ? तोहरे डर नाई बाटे कौनो? वह हाली हाल है, बिटिया कहिया मुड़े ना चढ़ावे चाही। जितने हम तहार दुलार प्यार किहन, उतने तू मुड़े चढ़ी जात हियो। अब ना गलती करबे अम्मा, अब ना करबे, अब ना करबे अम्मा, हमें माफ कर दियो। तहरा नटैया चाप दियो, मेरी जाए कनवा पकड़ उखाड़ ली, बवाल खत्म हो जाए रोज रोज के खइया सेनी। अरे हे अम्मा हे, ई का करत बाटी, ई का करत ही? छोड़ बिट्टी का, छोड़ो। ना दुल्हनिया त ना बोले, ई पता नहीं केकरे साथे आई, एक ठो लड़का रही, बतवात नहीं। और हम पूछी थे तो कहत बाटी सहेली के भाई होए, सहेली के भाई होए। ते सही कहा रही दुल्हनिया, ई का मन बढ़ा जात है। सारा गुना का तहार है बूढ़ा, जब कहत रहे न अम्मा यस यस बतिया है, तब तू नहीं मानत रही, तब तो कपारे चढ़ाए रहे भोगा। अरे अम्मा, अब रहाई दियो, कहत रही बच्ची ही, बच्ची ही, तब अब काहे डांटत फटकारत बाटियो, काहे मारत बाटियो? कौनो जरूरी नहीं है मारे गरियावे कहिया। अरे अम्मा रे, अरे अम्मा, बहुत कस के पेटवा पिरात बाटे। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा। अरे का भा बच्ची, तुम्हें का भा? लागत बाटे बूढ़ा कहूँ मार दीनी ठाव को ठाव, और लाग गवा बाटे, पेटवा एके पिराए लाग। अरे का भा बिटिया, का भा, का भा बहिनी तुम्हें? हेलो, हाँ डॉक्टर साहब, अरे हमरे नंद के तबीयत खराब होइ गा है, पेट में दर्द होत है, आप जल्दी आ जाए तो। हाँ हाँ, जल्दी आओ डॉक्टर साहब, जल्दी। हाँ हाँ, पेट में पिराए लाग है, चक्कर पिराए लाग है। हाँ हाँ, ठीक है। हे अम्मा, हे आवत है डॉक्टर अब्बे, तू टेंशन न लियो, कहत है अच्छा अब्बे हम आइत है 10 मिनट के अंदर। कौन मेरे पास फोन किया था? डॉक्टर साहब, हम ही फोन करे रहे, देखो तो हमरे का होइ गा है इन्हें नंदरानी कइहाँ। कितने दिन हो गए इनका तबीयत खराब हुए? अरे डॉक्टर साहब, अभी ज्यादा दिन नाहीं भवा है, अभी जुरते पिराए लाग है पेटवा। हाँ डॉक्टर साहब, हमार बूढ़ा सही कहत बाटी, अबे तुरंते पेटवा पिराए लाग है, नहीं अभी तक ठीक रही बिटिया। ये घूमे टहरे गई ना बाजार, हमें लागत बाटे चाट चाउमीन ज्यादा खाई लिहिनी, यही की वजह से पेट वेट पिराए लाग है। अच्छा, घबराने की कोई बात नहीं, अभी मैं तुरंत बता दे रहा हूँ। इनको तो लग रहा है प्रेगनेंसी का प्रॉब्लम है, इसीलिए इन्हें चक्कर आया है, पेट में कुछ दर्द है हल्का। अच्छा, आप बताइए, आपकी कौन लगती हैं और ये दादी के कौन है? अरे डॉक्टर साहब, हमार ननद हुए, इनका बिटिया हुए। का भा डॉक्टर साहब, ज्यादा कौनो तकलीफ उकलीफ है का? अरे, इसमें तकलीफ होने की क्या बात है? आप मामी बनने वाली हैं और वो नानी बनने वाली हैं। नाई सुनाई परत है, कनवा बहिर होई गवा? बिना शादी के तू नानी बने वाली हो। देखियो, ये घुमावे का आदत पाई गयू, पाई गयू धरा लेना। का कहत रहन बूढ़ा बिटिया कतरा छूट ना दियो। चलो, भोगो अब का। अच्छा, हे मोटका देवी, आप इधर सुनिए तो। हाँ डॉक्टर साहब, बोलो। अच्छा, आप मेरी दुकान पे आना, अभी तो मैं दवाई लेके आया नहीं हूँ, और आप आना दुकान पे, मैं आपको दवा दे दूंगा, कैप्सूल दे दूंगा और टॉनिक दे दूंगा, ताकि बच्चा स्वस्थ रहे और अच्छा से, मतलब, हष्ट पुष्ट रहे, कोई प्रॉब्लम ना आए बच्चे को। चल रहा हूँ, आप आना, वहीं पे मेरा फीस दे देना दवाई के साथ में। ठीक है डॉक्टर साहब, ठीक है। का भा बूढ़ा, काहे मुँह बाए खड़ी हो? जब कहत रहन कि हाँ, बिटिया के यहाँ शासन में रखो, शासन में रखो, तब तो हमें चढ़ के मारे लागत रही, तनको गरदौते नहीं रही कि ये घर के इनहू पतुआ हुए। अब बूढ़ा, अब केके बेइज्जती हुआ थे, कहाँ मुँह देखेबो, कहूँ मुँह देखाए लायक हियो? केका हुए रे, केका से बताओ ना, तुम्हें आज मारिन डारब, बताए दीत है, तुम्हें आज जान से खत्म कर दियब। हाँ। हे अम्मा, वही दीपक बाटे, उन्हीं के हुए और केहू के ना हुए। हम उनसे बहुत प्यार करी थे, हमें कहत रहे कि शादी करबे तोरे साथ, ही से हमसे गलती होई गवा। चल वही लागे चल, चल ओकरे घरे, अरे ओके तो हम चमड़ी निकोल लेब दहिजरी पूते कइहाँ, चल, चल, चल। हाँ बूढ़ा, अब तो चमड़ी निकोल ही लेबो। जब कहत रहन कि हाँ, अपने कब्जा में रखो, अपन सिक्का खोट तो परखइया कौन दोख होए वाली हाल बाटे। जब अपने सिक्का खराब है तो दूसरे कौन ऊ है गलती, हैं? अब ये ओकरे साथे ना घूमे फिरे जाती, ना रहती तो थोड़ी वैसे लड़का बच्चा होई जात। इन्हों के मन रहा होई तब तो। चल दुल्हनिया साथे चल, चल आज इनके हम चमड़ी निकोल लेब चमड़ी। हाँ बूढ़ा, अपने साथे साथे हमहू घिराए रहो। कौन है आप, कौन है? तुहे नाहीं पता है हम कवन होई? हैं? हमरे ननद के साथे तू का का किया है, दहिजरी पुताऊ नहीं का? भुलाई गए हो? उन्हें तो चीन्हत हो, हमें नाहीं चीन्हत बाटे हो, हैं? आज उन्हें कहूँ लायक नाहीं छोड़े, हैं? प्यार मोहब्बत में फंसाई के तोहार खटिया निकसे। दहिजरी पुताऊ नहीं के कहा तो हाथ हटाओ, हाथ हटाओ। अरे बताइबो तो का भवा, हैं? कि पहले से नहीं रुआब देखाए लगियो, के हो तोहरे सब जने? हम अपने बिटिया के महतारी होई, ई हमार पतुआ हुए, बिटिया के भौजाई, समझो? बिटिया के जिंदगी हमरे बर्बाद कर दियो। कैसा शादी, कैसा जिंदगी? क्या हुआ? मैं किसका जिंदगी बर्बाद किया हूँ? अरे तू कौन है? मैं तेरे को नहीं जानता हूँ, हैं? तू हमें नहीं पहचानत बाटे, हैं? कहत रहे हम तुझसे शादी करबे, तू हमें नहीं पहचानत हो? अरे मैं तो पहली बार तेरे को देख रहा हूँ ना, मुझे क्या पता तू कौन है? दहिजरी पुताऊ नहीं का, अब्बे ये उठाए के कंडवा और तोहरे मुँह में हूर के तुम्हें ऐसन लतियाइब, ऐसन लतियाइब ना कि अब्बे तू चीन्हे लगबो बिटिया कइहाँ, तरा जाने रहो। ए, तोहरे सब जनी बहुत बोलत बाटिउ। तोहरे सबके मारे के तरीका है तो का हमरे नाहीं तरीका बाटे? जूता निकाल के ना अब्बे तीनों जन का ही लतियाई बढ़ाई दियब। पहले बताओ हमार गलती का है जौन तब से नक्शा मारे जाती तीनों जनी? हमरे ननद का साथे साथे घूमत रहो, बाजार रे फलान रे टिकिया चाउमीन खवावत रहो, दिन रात उन्हीं फिदा रहत रहे, पहचाने से इनकार करत बाटे। के घूमत रहा? कहाँ मैं लेके घूमत रहेन? हैं? मैं नहीं घूमता था, समझी? दहिजरी पुताऊ नहीं के मारब ना, दुई तीन घुमड़ैया खाबो, ऐसे लप्पड़ मारब। ज्यादा बने कोशिश ना करो, हमरे ननद से चुप्पे तुम्हें शादी करे के पड़ी, समझो? कैसन शादी? कैसन शादी करूंगा मैं? किसी से नहीं शादी वादी करूंगा मैं, इसको जानता भी नहीं, पता नहीं कहाँ से आई है ये। तुम लोग का मुंह तोड़ दूंगा मैं, फतीला बोलोगी तो, समझी? अब्बे जौन अंग्रेजी झाड़त हो ना, अब्बे लतवा धर चर्र से फाड़ बहाए दे तोहार टेंगरिया में, यतरा जाने रहे हो। कुल मिलाए के ननद का शादी करे के तो करे के तोहरे साथे बस, और हमरे सब कुछ ना जानित है। और ना जो शादी करबो ना तोहार मुड़वा काट लिए मुड़वा, अतना जाने रहे हो जो जिंदगी हमरे नंदिया का बेकार भा तो। तै हमरे बिटिया के साथे कहिया शादी करबे बताओ, बताओ ना यार, तोर ही कब्रिस्तान बनाए दिया भाई हम सास पतुआ मिलके, बताओ कहिया हमरे बेटवा के बिटिया के साथे शादी करबे? हे बुढ़िया, हे, तू पीछे हट जा, समझी कि नहीं? कैसा शादी? मैं नहीं शादी करूंगा। अब मुझे नहीं पता तेरी बेटी कहाँ से मुंह काला करके आई है। दहिजरी पुताऊ नहीं का, तू हमें चिन्हता ही नाहीं बाटे हो। मीठी मीठी बातें में फंसाए रहत रहे हो, हमरे जिंदगी साथे खिलवाड़ कर दिया तू, हाँ? हमार जीवन बर्बाद कर दियो एकदम से नी। दुई दुई कौड़ी के सब तोहर सबके औकात और महल में रहे के सपना देखत बाटियो, हाँ? सोचत हियो कि हमार बाप रजवाड़ा घर का है तो अपने बिटिया के ले जाए इनके मुड़े कपाड़े थोप दी। तै हमरे नंद के इज्जत के साथे खिलवाड़ कई दिहिस, हाँ? मार एका बहिनी मार, काहे खड़ी हिस टुकुर टुकुर ताकत हिस, मार दहिजरी पूते कइहाँ। बहुत बोल चुके हो है, चुप्पे रहा, हमरे भाभी और हमरे अम्मा का कुछ बोले ना बस। अब्बे ज्यादा भाभी अम्मा वाली हो, जूता निकाल के तोहर मुंह तोड़ दिए, बेतरा जाने रही हो। तोर औकात है मुंह तोड़े भरे कइहाँ, आय तोड़ के देखा मुंह, इतना औकात है तोर तो। अबे तोर ही टेंगरिया पकड़ चीर माने रहिस तै। अरे हम तोसे तो शादी कराई रहब अपने बिटिया के, तै कैसे ना शादी करबे? तै ऐसे ना करबे तो कोर्ट कचहरी से करबे, थाना पुलिस से करबे, लेकिन तै शादी करबे, तोका करे के परी। अरे तेरे जैसे ना मेरे आगे पीछे घूमती हैं, और तू थाना पुलिस क्या करेगी? थाना पुलिस को मैं खरीद के ना अपने जेब में रखता हूँ, समझी? अरे सासू अम्मा, ई लागत है बहुत ही घटिया क्वालिटी किस्म का आदमी है ई। ई पैदा नाई भई रहा, ई आसमान से टपका रहा लागत बाटे। ई अपने महतारी की कोख से नाई पैदा भई रहा, दहिजरीपुर नदिया गाड़ा। का बात है, का बात है मोटका दुलहिन, का बात है, मुँह लटकाए खड़ी हिउ? अरे प्रधान जी, का बताई, हमार मुँह करिया होइ गा, मुँह करिया कइ दीहिन। अरे मोटका, तहार तो मुँह गोरहर है, कहाँ से करिया देखात है? करिया तो कहूँ नाई देखात है। नाई प्रधान साहब, हमरे नंदियो मुँह करिया होइ गवा, हम बहुत गंभीर, बहुत मुसीबत में परी हन, हमार मदद करा जाए आप लोग। अरे मोटका दुलहिन, स्पष्ट बताओ का बात है, कोनो गंभीर बात है का? बतइबो का भा है? प्रधान जी, अपने गौवा में यहाँ जवन बाटे रमेशवा, रमेशवा हमरे बिटिया के साथे बहुत गलत काम किहिसी। अरे कैसा गलत काम, बतइबो तो? का बताए प्रधान जी, हमार ननद पेट से बाटी। और रमेशवा है जौन, रमेशवा है बहुत गलत कइ दीसी, बहलाए फुसलाए के। इनके उमरिया तो है शादी करे लायक। और देखो, जब लड़की लड़का के मन रही तब्बे केहू गलत काम करी, और वैसे तो केहू गलत काम नाहीं करत बाटे। आए, उन्हों मन रहा होई, उन्हों मन रहा होई, तब्बे तो गलत काम किहिन ही, वस के गलत काम करी। अरे ये नादान नहीं, इनके अतना बूझ नाहीं रहा, समझ नाहीं रहा, तभी गलती कइ बैठी। हमें इंसाफ चाहिए प्रधान साहब, शादी हमरे ननद के रमेशवा से होइ जाए। अच्छा, ई बताओ बिटिया, तू कै साल का हिउ? हम 21 साल के बाटेन। और कै साल से उन्हें जानत हिउ? हम 1 साल से जानित बाटे। जब तू 1 साल से जानत ही उन्हें, अब 21-22 साल के महतारी बाप के प्यार तू भुलाई गई 1 साल के प्यार के आगे। आए, ऐसे गलती करे के चाही तुम्हें सबका? तो का रे, हम तुमसे शादी करबे, कसम उसम खाए रहे, ऐसे नहीं गलत काम होइगा हमसे, नहीं हम ना करित। मने एक से एक लड़के कसम खाए के एक से एक लड़की के जिंदगी बर्बाद कर दिया तो बाटे। आज के जमाना में कसम वसम खाली एक ठो खिलवाड़ हुआ है। पहिले जमाना रहा कि हाँ कसम खा लियत रहे मनई तो बहुत वो हो जात रहे, मतलब वंचित में हो जात रहे और कहत रहे कि कसम खा लिए भैया अभी हम काम ना करबे, जैसे बांध जात रहे। लेकिन आजकल कसम का मतलब खिलवाड़ हो गवा है। हम तो कहित बाटे ओकरे घरे चलो और लड़की से नी शादी करी कि ना करी। का करे ओकरे घरे जाबो, यहीं बुलाई लिया जाए। का करे ओकरे घरे जाबो? ये लड़की के जिंदगी के सवाल है भाई, ऐसे थोड़ी है कि हाँ लड़की गलती कर बैठी, नहीं लड़का गलती कर बैठा तो इतना बड़ी गलती एक मिला का मिले के चाहिए, उनको तो सजा मिले के चाहिए। प्रधान जी बियाहवा कराए देते तो बहुत नीक रहा। अब तो मारे नकुना कटाए दीन, मान सम्मान हमार गाँव में रहा सब चला गवा। इन्हें बूढ़ा का पहले से कहत रहन बिटिया के ना घुमाओ ना घुमाओ, लेकिन ये बूढ़ा मानत नाहीं रही। तब हमें ऊपर से मारे लागत रही, अब पता चलत है बूढ़ा कहिया। बियाह वे कैसे ना करिहें? अगर जब वे बिटिया से बियाह ना किहिन ना, तो उन्हें हम ऐसन जेल के रोटी खवाइब ना कि जिंदगी में याद करिहें कि हाँ, कौनो मुखिया या प्रधान के पाले परा रहेन। एक तो हमरे एक्कै ननद बाड़ी डोरी, हमार बुढ़ऊ आज कहूँ मुँह देखावे लायक नाहीं रह गए ना, हमार दुल्हा कहूँ मुँह देखावे लायक रह गवा। कुल बुढ़िया कई लागे, ई बुढ़िया जब मुड़े ना चढ़ाए हुआ तो कुछ ना हुआ। बूढ़ा खाली मुँह में लड्डू जमाए बैठी बाटियो, मुँह के लड्डू फूट न जाए, प्रधान से कुछ बोले नाहीं पावत बाटियो कि कौनो मेर बियाहवा कराई दिए। जानत ही घूस पात के जमाना है, हरियर हरियर नोट देखिए तो कहूँ प्रधान बदल न जाए, बस खाली ऐसे खड़ी रहो, मारी इज्जत गंवाई दिहियो। हाँ दुलहिन, बतिया तो तोहरो सही बाटे, सही कहती दुलहिन तू। लेकिन दुलहिन, आ तक का ये प्रधान जी जौन न्याय किहिन तौन न्याय भर किहिन, अन्याय नाय किहिन, जौन करिहें तौन अच्छे के लिए करिहें। हमें तो पूरा भरोसा है कि ये शादी हमरे बिटिया का रमेशवा के साथे कराए देहें। बूढ़ा, बतावत रहेन तब तू नाय मानत रही। अगर इहे हमार बतिया माने होती तो आज ई दिन ना देखे परत। यह गली वही गली पर प्रधान, थाना, पुलिस, न कोनो कटाए दिन रुपया वो खर्चा होइ जाई और न कोनो इज्जतियो चला गवा, कुछ नाय बचा अब हमरे लगे। एक काम करो अम्मा, जाओ उन्हें सबका बुलाए लेके आओ और ऐसे प्रधान जी के ऐसे फैसला हो जाई तो ठीक है, अभी गाँव में कम हल्ला भा है, नहीं तो और हल्ला हो जाई। हाँ दुलहिनिया, सही कहत बाटे। प्रधान साहब, हुआ ना जाओ ओकरे घरा, रमेशवा घरे नहीं और गाँव पड़ोसी मोहल्ला सब जान जइहें। ऐसे बढ़िया यहीं बुलावे लावत बाटी सासू अम्मा, और यही फैसला आप कइ दियो, सदिया कौनो मेर करवाई दियो बस। अरे आप चिंता ना करो, सदिया तो होबे करी, सदिया तो करवावे जाई। सार नहीं के बिटिया के साथे जिंदगी बर्बाद कर दीस बिटिया के। प्रधान जी राम राम। राम राम भैया, राम राम, आओ ऐसी आओ। का हुआ प्रधान जी, का बुलाए हुए हमें? हाँ, हाँ, इनका आरती उतारो प्रधान जी, जंग जीत के आए हैं। अरे भैया, हम ई बलायन बाटे, ई लड़की से तुम्हें शादी करे के पड़ी, काहे कि लड़की का जीवन तू बर्बाद कर दियो है। ई कैसन बात करत बाटे? हम कौनो लड़की सड़की ना जानित बाटे, और ना हम शादी करबे, बताए दी थे तुमसे। हाँ, ऐसन ना शादी करबो, हैं? लड़की 21-22 साल का ही, तू 23-24 साल के बाटे, तार दोनों जन के उम्र है, और लड़की के साथ गलत करे हो तो का खाली लड़की भुगते, तू तो भुगतो। और जो शादी ना करबो तो जितना तहार धन दौलत बाटे, चाहे कोर्ट कचहरी से लड़े पड़े, सारा धन दौलत बिटिया के नाम हम कराई देब। अबही तू हमें जानत नाहीं हो कि हाँ हम कौन आदमी होई। हे टकलू प्रधान, ज्यादा बोलो ना, बताए दीत बाटे तुहैं हम, समझो? 10-20 लाख, 30 लाख रुपया जितना तुहैं लिए को ले लियो, लेकिन हम आपन पूरा संपत्ति काहे दी? तुहूँ खाओ घूस, आराम से रहो, हमार दिमाग ना खराब करो, समझो? ससुरे नहीं कहे, तू घूस दिया चाहत बाट्यो, हाँ? चुप्पई बिटिया से शादी कर लियो, नहीं तहार अब्बे ही बंदूकिया निकार के, और ना तुहैं दाग दिहन तो कहो तू। अरे तोहरे घत बहुत देखेन बाटे दागे वाला, एक तू ही बाकी बाटे ना, बहुत देखेन है तोहरे घत, चले है दागे हम्मे। कुल मिलाए के बिटिया से शादी होए के चाही, होए के चाही, नहीं तो जेल के रोटी खाए के होए, अपने धन से तुहैं बेधन करे के होए, तो तू चाहे जौन करो, समझो कि नाही, लेकिन तुहैं बिटिया से शादी करे के तो करे के है। हम आपन धन काहे दी, काहे दी धन हम? हम बिटिया से शादी करे के तैयार बाटेन, हम आपन धन ना दिया भाई। जब तू धन ना दियो, बिटिया से शादी ना कियो ना, तो तहार कुछ न बची, सारा धन दौलत जितना है सब बिटिया के नाव कर दियो। ए हमार सोना, हमार बाबू, हमसे गलती हो गया, हमें माफ कर दियो, हम शादी तू ही से करबे। लेकिन मैं तेरे से शादी नहीं करूंगी। पता नहीं कितने लड़कियों का जिंदगी बर्बाद किया होगा तू। तू मेरे इज्जत के साथ खिलवाड़ किया बस।